सुखे, ए सुखे बेटवा, सुखे हो। अरे का माई, हमें बुलाए है? हाँ बेटवा, इहे कहत रहन है ना कि हई 10 लाख रुपया बाटे, एका लई जाओ ना, एका तू अपने अकाउंट में जमा कइ लियो। कैसन अम्मा पैसा दियत है भैया का? यहीं रुक के सुनी तो का माजरा है। अरे अम्मा, ई कैसन पैसा हो ये 10 लाख, हाँ? और एका अकाउंट में हमें दियत हो जमा करे का? का माजरा, हमें बताई दियो। अरे, एक ठो खेत बिका रहा है, तो कुल पैसवा जौन है दिहे नाई रहा। हाँ, 10 लाख, कुल 20 लाख रहा, 10 लाख दिहे रहा और 10 लाख ये अबहिन कइ दिहिस है। हाँ, तो एक नाते लई जा भैया तू, एका तुहर जरूरत है, लई जा अपने अकाउंट में जमा कइ दियो, बाल बच्चे ठीक ठाक से रहें, और का हमें का चाही। कहो अम्मा, ई 10 लाख में काहे हमार हिस्सा नाई होत है का? खाली अकेले भैया क होत है? अगर 10 लाख है तो पाँच हमार, पाँच भैया का हुआ है ना 10 लाख। काहे हमार नाई हक होगा उ खेतवा में, अलगिया भैया का रहा? बाबू, पैसा हम लइ ली जल्दी से, अब होई हर बवाल, झट्टी से हम लइ ली पैसा, नहीं तो घाटा होइ जाई। कैसन तहारे हिस्सा, हैं? तुहें बाँट के हम अलगे कइ दिहे है, या सुखा हम है तो ओकर पैसा नाई हो का हमार पैसा? बड़ा आए हैं पैसा वाले, चला। ई बताओ अम्मा, हम तहार बेटवा नाई होई का? आखिर में वही कोख से भइयो पैदा भइन, हमहू पैदा भए ही। काहे इतना दुई अखियाई तू करत हू? काहे नाई हमें शुरू से एकदम लाचारे बनाई दिहे हू? बताओ ले, उनका पैसा बाटे तो तू और पैसा देत हू, और हम गरीब है, हमरे लड़के बच्चे स्कूले ना जा पावत हिन तो तू हमें पैसवे ना देत हू। जब भगवान परीक्षा लेत हिन ना, समय नाई सही रहा तो अपन सगा महतारी बाप नाई देतिन साथ। आज हमें पता मिल गए, मने कि 10 लाख रुपया बा, ओमे पाँच हमार दे देतू तो हम अपन बिजनेस नाई कइ लेते, कुछे कइ लेते अपन, हमार रोटी पानी चलत तो। ऐसा ना, हमसे जबान ना लड़ाओ। हाँ, और भाई यहाँ से हमरे नजर के सामने से, ये तुम्हें बाँट के अलगे कइ दिहन तो कैसे हिस्सा? और हम ईम रही तो सुखो में जितना हमार पैसा, वो ओकर पैसा। जा भैया, जा सुखे तू जमा कइ आओ, इनका बात ना सुनो। अरे ठीक है अम्मा, हम जुरते जाइत है। जुरते जाबे करिहे, वो बड़ा हिन, वनहू नाई दिमाग है, तू बड़ी हो, तुहू नाई दिमाग है कि 10 लाख में हमरो हिस्सा होक चाही। चलो कौनो बात नाई है, जब समय नाई सही रहत केहू साथ नाई दियत। चलो, लेकिन अम्मा जान लो भाई कन से खाए के ना चाही। ऐसे ना हमरे बेटवा के सरापो ना, दहिजरा पूत नहीं तई। एकदम अपने चचवा के पड़ा बाटे, परछाई। सही एकर चचवा महीन, वैसे इहो महीन। चल जाओ यहाँ से, बहुत इंक्वायरी करे लागत हो, कान लगाए रहत हो कुल जगह हिये। हम तो जाते हैं अम्मा, लेकिन तू बहुत गलत काम करत हो, यस काम करे के नाई चाही। ऐसन है कि अम्मा बड़ी हैं रामू, अम्मा कबो गलत फैसला ना ली है जानो, और अम्मा के फैसला के विरुद्ध ना जाओ। ऐसे तहार अम्मा के फैसला में तहार इनकम बाटे, एक नाते। जौन कुछ भी होए, जाओ अपन काम करो। हम तो जाइत है अम्मा, लेकिन तू गलत काम किहू। बताओ ले, यस भाई और महतारी, बताओ, रहे न रहे क्या फायदा है? हमार हिस्सा खाइ लिहिन के सब, हिस्सा हमार नाई दिहिन। बताओ, 5 लाख हिस्सा दिए होतिन, हम अपन दुकान दौरी खोली, बिजनेस बढ़ाई लिए होइत हम अपन। हाँ, लेकिन हम का बताई, किस्मत ये खराब बा। कहो अम्मा, ई जाए के उल्टा सीधा ना फैलावे गाँव गढ़ी में। ऐसे ना बेटवा, तू जा अपने खाता में अपने नाम से जमा कइ लियो, और कौनो ऐसन बात नाई होई, हैं? और कौनो ऐसन बात नाई होई, कौनो गंदगी नाई फैली तोहरे में है तो हमारे कई के, और जाओ। ए का, ए सखी, काव करत हऊ अकेले? और का भाई, काहे मुँह बिगाड़े हऊ, काहे गुस्सा नहीं हऊ? अरे सखी, बैठा, तुम्हें बताई हम। ए सखी, का ऐसन होई गए? हाँ, का ऐसन होई गए कि तहार पूरा मूड डिस्टर्ब होई गया है? अरे सखी, रमुआ हमरे करकच किहे है। अब खेत जौन बिका रहा, 10 लाख मिला रहा, 10 बाकी रहा। अब वह 10 लाख मिल गए, हम दे दिहन सुखे के कि अपने लाख जमा कइ दियो, 10 लाख अपने नमवा से, और रही तो सुखे में, तो कैसे काऊ, यही की वजह से। लेकिन ई रमुआ करकच कइ दिहिस। सखी, तू बहुत गलत काम किहू, जान लेव, बहुते गलत काम किहू। जब तक तू जिंदा हो, 10 लाख काहे दे दिहू अकेले सुखे कई? अरे, अपने नाम पे तू फिक्स कइ लिहे हो, तू तो दोनों भाई में, जब तू ना रहती तो दोनों भाई मिलत। अब वो खाली सुखे के मिली, अपने नाम जमा करिहे। अब का पता तोरे बुढ़ौतिया तक के हो के ना हो तहार। आज 10 दिन सुखे से पटत बाय, तो तू दे दिहू 10 लाख, वो तोरे जीवन के पूंजी रहा 10 लाख। और 10 लाख तू अपने नाम रखे होतू तो वही के लालच में बेटउए तहार करतीन, दोनों करतीन। हाँ, अब तू बिस्तर धइ लिया तो क्या होइ जाई, बताओ ना सखी, तू ई बहुत गलत फैसला लिहू। अरे सखी, जिंदगी कौन भरोसा है, सब बैठी है, बैठी चली जाई। हैं? आ सुखे बड़ा बेटवा हुआ, पहला भूख प्यास हुआ, तो उनका ही मोह ममता दूसरे रहत है। अरे चलो, कौनो बात नहीं, सुखे हमार होइहैं करिहैं, हमें इतना पता है। चलो सखी, जिंदगी तहार है, फैसला तहार है, पैसा तहार है। अब जैसा जौन है, हमहू आशा करी थे कुल ठीक ठाक रहे। हाँ, ऐसे ना सखी, हम चली थे, हैं? अरे हमरे गेहूं वहूं दाई के घरे आए है, पूरा ऐसा लगा है, चलिए ओका रखवाई दे डेहरिया वहरिया में। ठीक है, ठीक है, जाओ सखी, ठीक है। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे है, जमाने भर से रिश्ता तोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। तेरी सूरत न हो जिसमें, वो शीशा तोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। टारो, सो संकट मोरे गरीब को जो तुमसे नहीं जात है टारो, जो तुमसे नहीं जात है टारो। बेगी हरो हनुमान महाप्रभु जो कछु संकट होए हमारो। बेगी हरो हनुमान महाप्रभु जो कछु संकट होए हमारो। को नहीं जानत है जग में कपि संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो। अरे ये ललका, अरे आओ पेप्सी पी लेव, पनीर चिल्ली खाई लेव, आओ। अरे ये जिज्जी, काव खाई, काव खाई, कुछ खाए के मन नाई कहत है। हमरा बिटिया स्कूल से निकार उठी, पैसा कौड़ी है नाई, बहुत बहुत दिक्कत में परेशानी में है। हमरे इनके पापा जौन हैं, छोटकू के पापा, उनहू यह समय में कौनो खेत में काम वाम नाई पावत हिन। और गेहूं वहूं दमाई गए, अब चलत है वही में से ना होई बेचब गेहूं वहूं, का करब। अ जिज्जी, हमार नाई खाए के मन कहत है पनीर वनीर, तू ही खाओ पियो। अरे ये मोटका, मोटका हो, ये कौने नसुड़िया मनई के सामने तू खात पियत है? नजर लग जाई, पेटवो पिराई। हाँ, जाई के अंदर खा जानू। अम्मा हो, गरीब है, लेकिन लालची और जदुहिन टुनहिन नाई है, जानू कि नाई जानू? और गरीब हुआ तोहरे कारण से है, गरीब रहन नाई हम। कुल हमरे ओर रहि के फुसलाए फुसलाए कुल बड़कनू के ओर दे दिहू। ओकरे बाद कहत हू यस नाई वस, नसुड़िया और गरीब कहत हू। गरीब है, शर्म लागे चाही, धस जाओ। तोहरे ही बेटवा पतोह होई, तोहरे ही, तू ही जौन आज तक जौन केहू दिहू वही के देन हुए। हाँ, जैसे तू बोए होबू वैसे तो हमरे सब काटत ही। जौन महतारी बाप गलती करत हिन, उ लइके भोगत हिन, उहे भोगत ही। और आज के बाद आइंदा कहू ना ऐसन। ऐसन ते हमरे बड़की पतोहे के लगे ना रहो, भार वार देबे तो उहो हो जाई, जौन करत है उहो नाई करी। ऐसा ना छोट के दूध पियत लड़िका केहू नाई बाटई, हाँ, कि केहू भर देई। और जिज्जी से पूछ ले, हम कुछ कहन है? हम तो आपन विपत बतुआत रहन है और कुछ नाई कहत रहन है। और आइंदा तोरे दुआरे गोड़ नाई काढ़ब हम, जाइत है, जाइत है जिज्जी हम। ए रुक जा मोटकी, अम्मा के बात पे ना जाओ, अम्मा ऐसे हइये हैं। हाँ, हले तू पी खाई ले तब जाओ। अरे जिज्जी, हम नाई खा पियब, हमरे धसबे नाई करी। दादा, चाहे जौन आप जस लगाए सकत ही हैं, कह दइहाँ हम ई जहरवे मिलाए रहन है, तो जिज्जी हम जाइत है, हमार गरीब झोपड़ी हम्मे मुबारक है। चलित है बूढ़ा, तहार दुआर नाई काढ़ब आज से। जा, जा, तहार हमें कमो नाई है, जा। देखी बुढ़ंचा कई क्या करत है, इनही मोटका जिज्जी करिहैं देखब, कुल पैसा नैहरे न लुटाए डारी तो वही नाम हमार ललका नाई। हाँ, इनके काम है, हमहू जो अबकी आई हैं, तो अबकी आई काव कराइब इन्हें, आज हमहू सबक सिखाइब। हाँ, जौन इनके दयालुपना आवत है, वो इनके करेजे में डार देबै। हमरे पति परमेश्वर जौन हईन, बहुत दया आई, महतारी हुए, भाई हुए, ऐसे महतारी और भाई कौनो लायक नाई, कत्थू करम के नाई, त्याग देवे के चाही। हाँ, हमरे ससुर है तो हम कब्बो आँखी न ताकी। चला जौन होत है, आज हमरे गरीबी है तो हंस ले सब है, मजा ले ले। उनहू पनीर चिल्ली खियावत ही, पेप्सी पियत ही, चलो कौनो बात नाई। अरे राम हो, ऐसे अचानक ये अम्मा का होई है दादा दादा। अरे ये झिनकुआ का पापा, ये झिनकुआ का पापा, जल्दी आओ। अरे दौड़ो हो झिनकुआ का पापा, अम्मा बेहोश होई गई, दौड़ो। अरे राम हो राम, ई का होई गई अम्मा कई? अरे राम हो, अभिन करे, अभी कुछ होए ना अम्मा कई। अभिन अम्मा हमार 5 साल जी जाए, अम्मा हमार 5 साल जी जइहैं तो पेंशन पावत ही, और नहीं तो का होई दादा दादा ई। अरे झिनकुआ का पापा, ऐसे हक्का बक्का बन के देखबा कि डॉक्टर के लगे फोन वोन करो, बुलाओ इन्हें, अचानक का होई गए बूढ़ा कई। हाँ डॉक्टर साहब, चला आवे जल्दी से, अम्मा हमार बेहोश होई गई, पता नहीं कैसे। हाँ। यही है पेशेंट? हाँ, यही है। अरे देखात नहीं है डॉक्टर साहब, बेहोश हैं। ऐसा है, इनको अटैक का दौरा पड़ गया है। आप इनका ऑपरेशन लखनऊ जाके करवाना पड़ेगा। इनको हार्ट अटैक हो गया है और जल्दी से जल्दी जाइए, लेट मत करिए। हार्ट अटैक आई गई? डॉक्टर साहब, कितना खर्चा लग जाई? कम से कम 5-6 लाख तो लग ही जाएगा। हाँ, व्यवस्था कर लीजिए और ले जाइए। अभी मैं दे दे रहा हूँ, सुई लगा दे रहा हूँ, अभी इनको होश आ जाएगा। लेकिन लखनऊ लेके जाना पड़ेगा, एक हफ्ते के अंदर आप ऑपरेशन करवाइए। लीजिए, इनको होश आ गया है। अब आप लोग जल्द से जल्द तैयारी बना लीजिए और इनको ले जाइए लखनऊ। अब हम चलते हैं। अरे बाबू, हम्मे का होई गए हमार लल्ला, अब का होई, कैसे का डॉक्टर कहत रहिन? का होई गए सुखे बाऊ, काहे तुहे सांप सूंघे, काहे कुछ बतावत नाई हो? अरे अम्मा, सोच के बात ई है कि कम से कम 5-6 लाख लागी तोहरे ऑपरेशन के लखनऊ, कैसे का होई? काहे भैया, 10 लाख तो तुहे हम देहले रहन है ना, वही मा कई अपने महतरिया खातिर खर्च कर दियो 5-6 लाख। ऐसा ना अम्मा, 5 लाख बाई नाई हूँ, हम तो जानी था एको लाख नाई बचा है, कुल खर्च होई गा है। ई हार वार बनवाई लिए रही 2 लाख में, और हमरे ससुरारी सारा हमरे जमीनो मिल लिहिन, ओका मांग लिहिन, दई दिहिन, कहिन जब तोहरे जरूरत लागी तो मांग लिहो। तो अब फंस गए ने अम्मा, हम दई दिहन, हमरे लगे एको रुपया नाई होई गए, अब कैसे का होई? रामू से कहा तनी देखा। कौने हक से हम रामू से कहब, जब हम रामू का एक्को चवन्नी दिहन नाई आज तक एक्को टका, तो हम काव रामू से कही कि हमार दवाई करावें? अरे राम हो राम, काव हम सुनत है कि अम्मा क हार्ट अटैक आइ गए, ऑपरेशन करावे परी। दादा दादा, ये कैसे का होइ गए? हाँ रामू, तू सही सुन्या है, लेकिन बात फंसत है कि 5-6 लाख ऑपरेशन का लागत है, हमरे लगे पैसा बचा ना, कुल खर्च होइ गए। अब कैसे काव चला, समझदारी से कुछ व्यवस्था कई जाए अब। ऐसन है, तोहरे बहुत दया दृष्टि बा। का ई बुढ़ंचा क देखे तू चला आयो? ई बुढ़िया आज तक आपन हित नाई भई। हाँ। ऐसन है, तहार जबान काट लेबइ, जानियो। अम्मा हमार हो, महतारी हो, पैदा किहे है। हाँ, तो ई बीचे में ना आई हुई, मैं जान लियो। तो हमें हर एक चीज दोबारा मिल सकत है, महतारी हमार दोबारा नाहीं मिल सकत। तो महतारी का है, हमार महतारी रास्ता भटक गए रही, लेकिन ओका ई हालत में हम नाहीं छोड़ सकित। और चुप्पे मारे रहू। अरे हमार भैया रामू, तुहइ हम पहचाने में बहुत लेट कई दिहन। अम्मा, ऐसन बात है, कौनो तू टेंशन ना लिया। अबहिन हम जिंदा है ना, अबहिन हम जिंदा है, तहार ऑपरेशन होई, तू ठीक होई के अइबू, टेंशन ना लियो। हाँ, तहार बेटवा जिंदा है अभी। अरे हमार रामू, हमसे कितना बड़ी गलती होई गई। हम आज तक अपने बेटवा के मोह में बढ़ के तुहरे ऊपर ध्यान नाई दिहन। इहै सोच कई कि पहिला भूख प्यास हो, लेकिन हम नाई जानत रहन है कि हमरे साथे ऐसन होई। सखी हमार कहे रही है कि सखी, तू पैसवा दे दू, तोहरे कामे नाई आई है। और सहिए बात होई गए। ऐसन है अम्मा, हमरे सबका बदनाम ना करो, हम्मे हमरे मेहरारू के। हाँ, तू अपने मन से पैसा दिए रहू, जबरदस्ती नाई लिहे रहन है। और बहुत किहन तहार, किहन नाई का, जितना तू दूध पियाए रहू, कुल कर ज्यादा कई दिहन है, जान लियो। इतना दिन तुहैं रखे रहन अपने किहैं, तो अब ऐसा ना कही, बहुत किहन। अब अगर रामू कुछ करवाए दिए तो उन्हू तहार बेटवा हूँ, उन्हू तहार जायदाद लइहैं, हम ही अकेला नाई लेबै, जानियो। अरे हमार रामू, तुहैं हम पहचाने में कितना लेट किहन हमार बच्चा। अगर तू आज ना होत्यो तो हम केकरे सहारे लागिते बच्चा। अरे अम्मा, तुहैं टेंशन लिए कौनो जरूरी नाई है। हे ललकी, जाके लइके आओ पैसा, जौन हम जमीन बेचन है अबहिन, उ बिजनेस करे खातिन, जाके ले आओ, 7-8 लाख होई, कुल ले आओ, और अम्मा के चल के ऑपरेशन कराई जाए। हाँ, अम्मा रहिहैं जिंदा तो कुल रही सही, अगर महतारी हमार रही तो कुल होई जाई, जमीन जायदाद कुल वापस मिल जाई, हमार महतारी वापस नाई मिली, ठीक है? तो यही के नाते जाओ। रे दहिजरू पुत्ता, तो यही में रही जाबो, यही में जिंदगी भर। ठीक होई जइहें, ऑपरेशन कराई देबो बूढ़ा, फिर वही बड़के बेटवा पतोह के मोहे में होई जइहें। गलती ना करो, जान लियो। ऐसन है तो का भय होई जइहें, उन्हीं के बेटवा हुआ तो। ऐसन है कि जाके पैसा लेके आओ, नहीं तो मुँह सी देब तोर। बहुते बोलत है चपर चपर। हमरे महतारी से पैसा कौड़ी बड़ी का बरे, जाके लेके आओ पैसा। अरे सखी, सुनन कि तहार बहुत ज्यादा तबीयत खराब बाटई। डॉक्टर आइन कहिन कि दादा उनके माता जी का तो हार्ट अटैक आई गई, ऑपरेशन होई दादा। अब का होई सखी? अरे सुखे तो देहले है 8-10 लाख, ले लो पैसा, जाओ ऑपरेशन कराओ बढ़िया। अरे हमार सखी, हमसे बहुत बड़ी गलती होई गए। सुखा के पैसा दिहे रहन, उ कुल खर्च कई डारिन। अब कहत हिन हमसे कौनो मतलब नाई बाटे। इहे रामू हमार जात हिन ऑपरेशन करवावे। हम रामू के नाई पहचानन। अरे हमार सखी। ए, चला, कौनो बात नाई है। एक बेटवा नालायक निकल गई, एक बेटवा लायक है ना। आ तहार सखी चुप रहो, तू ठीक होई जाबू। आ तुमसे काव कहे रहन है कि बुढ़ौती के दिन है, और पैसा बचाए रहो, अपने नाम फिक्स करो, लेकिन तू मानियो नाई। चलो, सबक सीख लियो ना, अब आइंदा ऐसे गलती ना कियो, जान लियो। हाँ, हमार सखी, बहुते बड़ा हमें सबक मिल गए। भाई बहिन जान लियो, आज के सबक से सीखो कि नाई सीखो, अपने जिंदे रहत वरासत बैनामा ना करे, और न जतना जेवर बिखो पैसा रहे कुल दई दे। बुढ़ौती में पता नहीं कामे अइहैं लड़के कि नाई अइहैं, और जो अपने नाम पे करे रहबो तो कम से कम वही के लालच में करिहैं तो बेटवा बिटिया। तो देखो हमरे सखी के साथे कैसन हादसा भई। तो भाई बहिन ई सबक जरूर लियो और जरूर सीखो। और अगर हमरे सबका वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर कियो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलायो। अब भाई बहिन एक बात है जरूर कि बेटवा रहे चाहे बिटिया, ओमे भेदभाव नाई करे के चाही। और नाई तो हमार मर्द रहा लायक, और कुल बेटवे लायक नाई रहतिन, तो हमार मर्द श्रवण कुमार यही के नाते बूढ़ा कामे आई गई। अब यही के नाते दुइअखियाही नाई करे के चाही, बराबर बराबर बेटवन का करे के चाही। तो भाई बहिन, अगर आपका वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर, सब्सक्राइब जरूर करिहैं। और हमरे सबका आगे बढ़ावे, सपोर्ट के, आप लोग के सपोर्ट के हम लोग का बहुत ही जरूरत है। और देखित है आप लोग के सपोर्ट हमें लागत नाई है, आप लोग हमार साथ देते नाई, आप लोग हमार साथ दें भाई बहिन।